आ, आ, कौआ, आ, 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 आ। कौआ भाई एक्को नाई देखात हइन। यहाँ खीर खवावे के बा आज इन्हें, तो देखात है नहीं, सजो निकारा खीर हुए, खाई लिए जातिन। आ, आ, आ कौआ, आ, आ, आ। का जनी कहाँ ऐसा एक भोज में चला गए बाटिन, केउ जने देखाई न पड़त बाटिन। काउ करी, अबहीं बैठी, जब तक नाई खइहें भाई, खवाही के बा खीर। ये खीर ना खइहें तो पितरे हमार खुश कैसे होइहें? ले कौवन का तो हम खीर खवाइन का, तब घर मा जाब, चाहे 2 घंटा, चाहे 4 घंटा लाग जाए। आ, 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 कौआ, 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 कौआ। चल से यहीं बैठब खीर लेके, अब देखे अइबे करिहें। अरे भौजी ललका, तू यहाँ कस बैठी हो, का खीर उर हाथे में लिहे? अरे बिट्टी, तू नाई जानती हो, अरे ई पितर पक्ष चलत बा ना, तो कनिया के बनावा खीर हुए, तो आज कनिया ढक के धरा रहा, आज खवावे करती कौवन के, तब वह बूढ़ा कहीं कहीं कि जाए के खवाए दियो। अब बूढ़ा का हो तो कनिए निकारे नहीं, बूढ़ा तो पतो नाई बा कि खिरिया धरा बा वहीं, खवाई कि नाई खवाई। हम कहन कनिए के बना खिरिया हुए, त ढक के रखा रहा, खवाई दी, नहीं खराब हो जाइए। तो कहन जब तक ये नाई अइहैं कौआ महाराज, तब तक आज हम जाब ना बिना खवाए। हाँ भौजी, तो बतिया सही है बा। अरे तू एक बात बताई, अरे बाबा हंसत हंसत लोट पाएबू, इतना नीक बात बा कि हम का बताई। का बतौती नहीं बच्ची, हमहू सतियारे बैठी है। अब सोचन अब कुल का, कुछ काम धंधा कुल बा नहीं, कुछ होइए खत्म, सबका खवाए पियाए भा है। बस अभी बूढ़ा बाकी है, देवरो कान कहाँ खेले गा है, नन्ही लोग बाकी हैं। अब कहन पहले खवाए आई, तब ओकरे बाद में सब दोपहरे खाई, नाश्ता पानी सब किहे बा। बताओ कौन बात है, बतौती नहीं। भौजी अपने खिरिया में लेकिन बड़ा मेवा मिश्री डारे हो दादा, तोहार खिरिया तो देखे लालिच लागत बा। अरे बच्ची, पितरन के खीर हुए तो जे बढ़िया खीर बनाए खवाई जात है देवता और पितर के, तो अब पितरन के दिन चलत बा, तो उन्हें खीर खवावे के ही नाते बढ़िया खीर बनाए रहन। अरे भौजी, हम का बताई, बस सुनबू तो बस तो लोट लोट परबू। एक दिन दाई हमार बुढ़ाई से कहीं, कहीं कि खीर ढक के धर दियत बाटी, बिहान भरे पर तू खवाए दी उन्हें कौवन के। सवेरे भाई संझा के ढक के पितरन करती धई उठा रहा। अब धई उठा रहा, अब हम भुलाए गए पहले तो सवेरे खवावे के, फिर हमरे एकाएक याद आए, उठाएन देखेन, तब कहना का करी, अब तो बुढ़िया देखिए तो चिल्लाए लगी हमरे ऊपर। बस भौजी, ये अरे जवन गजब भय का बताई हम, हमार नंदी घूमत रही, लई गए उन्होंने कटोरा भर के खीर दे दी हम, हमका बच्ची हेलो खाई लियो। अब नंदी तो खुश हो गई कि भौजी हमें खीर बनाई दी। अब उन्हें का पता रहा कि पितरन वाला खीर हुआ। अब उन्हों कोनो हमरे लिए कोनो कौआ से कम नाई रही भौजी। पूरा दिन काव, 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 बनी एकदम कौआ इनके बक्कत रहत रही, हरदम बोलत रहत रही, हरदम बोलत रही। हम कहिए कौन कौआ से कम है, ये नहीं खवाई दी। अरे जाओ बच्ची, तू तो गजबै कियो। यस भला कही जात है, देवता पितर एक चीज कहूँ घर के मनइन के बता, जियत मनई, मरा मनई, तू तो गजब कियो, का कही। सही भौजी, सही बात कहत बाटे, वो तो एकाएक याद आई गई, तोहार खिरिया देखेन त हमरे याद आई गई, तब बतावे लागे। ठीक बा भौजी, अब चलत बाटी। तू अगुवरो अपन कौआ, तब कौआ आई त तू खीर खवायो भाई, बैठो तू आराम से, सब तैयार है। ये लेकिन आइडिया तो कोनो बुरा नाई बताई बच्ची, सहिए बताई है। अरे हमार बूढ़ा दिना भर टाए, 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 जितना बड़ेरी कोई नहीं बोलती, वैसे ज्यादा तो बूढ़ा बोलती। ऐसे ना हो, ऐसे अच्छा है कि वो नहीं खवाई दी खिरिया, कोनो बुराई तो नहीं बा। यहाँ बैठ के 2 घंटा से हम कौआ गोरत बाटी। अरे हमरे घर में कौआ वैसे मौजूद बाटी, चलते खवाई दे, बूढ़ा खुश हो जाइए। ये बहाने अपन वो बनाई दे मेकअप वाला किट मंगवाई ले। अब केतना दिन से उनसे कहत बाटी एक जने से कि हम करती ले आओ, लेकिन नाही, हमार बतिया कहाँ सुनत हिन, तो खाली अपनी माई के बतिया सुनत हिन। तब अब बूढ़ा फुसलाई थे, कही थे, "ये अम्मा पैसा दियो और हमार मेकअप किट, हमार लिपस्टिक एकदम खत्म हो गई, एको नाई बा।" काजर लिपस्टिक दुइ चीज तो जरूरे मंगाई ले, मेकअप किट पूरा लइहे चाहे ना लइहे, लेकिन ये दुइ चीज तो जरूरी बा, मंगाई ले हम। चलत बाटी, बहुत बढ़िया आइडिया बताई। हाँ, ले अम्मा, खीर खाई लियो, तुम्हें खीर पसंद बा ही ना, तो लियो, खाई लियो। अरे, तो बड़ा मेवा मिश्री तो डार दिहे खीरिया में। अरे, बड़ा नीक किहू बहिनी तू खीर बनाए। कैसे तुम्हें पता चल गया कि अम्मा खीर मन कहत बा खाए के? सही, बड़ा लार एस टपकत बा। ई तो खीर देख के हमार मन खुश होइ गए। का बात बा, आज बहुत मोहान है पतोहिया आज हमें। अरे अम्मा, का बताई, हम कहेन आज मना कहिस कि लाओ अम्मा कती खीरिया बनाई दे, खाए लिए। अम्मा, हम्मा कती एक चीज मंगाई देती, उनसे कब से कहत बाटी, हम्मा कती नाहीं मंगावत है, मेकअप किटे मंगाई देती ना, मेकअप किट अबहीं मंगावती, तो मगर लिपस्टिक हमार खतम होइ गई भाई अम्मा। काजल और लिपस्टिक की दो चीज जरूर मंगाई दियो अम्मा, मंगाई दियो। ई तुहा कती इतना करी थे तौने पे। हाँ, सूरज कहाँ से पूरब से पच्छु आई गई दादा, हम्मा कती खीर बनाईस। ठीक बा, कहती बा मंगाई दी 100-200 के सामान, कोनो बात नहीं। ठीक बा, जा झिंगुरो के बला के लाओ, जा झिंगुरो के बलाओ, बलाओ का पठाई थे बाजारे, जा लेके आवे एक तोकर करती जौन चाही तौन। काहे मेकअप किटो मंगाई ली, जा बलाओ का। अम्मा हम कहेन कि चलो चलो तो इन्हें विश्वास नहीं पड़त रहा, कहती अम्मा आवाज नहीं दी, अम्मा आवाज नहीं दी। हम कहेन कि चलो अम्मा बलावत ही, चलो अम्मा बलावत ही। का है अम्मा, काउ बलाए हो कुछ? हाँ, इहे कहत बाटी, देखत है हो, ई गोरहरकी मांगत बा क्रीम। गोरहर ऐसो बा, पता नहीं का करे क्रीम का करती, क्रीम और लिपस्टिक। मेकअप किटे मांगत यही, लेकिन लिपस्टिक काजल ही तो जरूर ले आओ। अम्मा, रोज इनके फरमाइश रहत है, हम नाहीं जाब बजारी, ना हम कुछ लाइब, ना हमरे पास पैसा बा। दुनिया कहत है पितर पक्ष में कुछ नाहीं लेके चाहिए, कुछ नाहीं लेके चाहिए। इनका ऑर्डर कबो अब 10 दिन, 15 दिन नहीं है शांत बैठ सकती। हम नाहीं लाइब, कुछ नाहीं लाइब वही। अरे झिंगुर, हमार बतिया तो सुनो, तू रहाई दो, ई कुल लेम ना आई, जैसे साड़ी कपड़ा ना खरीदो, नया कपड़ा ना खरीदो, और नया कौनो काम नहीं करे के चाहिए। थोरो बा कि अब लाली लिपस्टिक ना लियो, काजल ना लियो, क्रीम ना लियो, पाउडर ना लियो, एकर कौनो परहेज नहीं बा। कहती बा ले आओ, देखत नाई हो, हमें खीर उर बनाए खवावती बा, परिवार का मोहात है, जाओ काम वाम करत है भैया, जाओ ले आओ, जाओ। हमरे वही बक्सा में बा, पैसा ले लियो, 500 रुपया ले लियो, आ जाओ, जाओ ले आओ। अम्मा खीर खाए से रुक जाओ, जब तक हमार क्रीम ना आ जाए तब तक तू खीर खायो ना, ना ये हमार क्रीम लई है ना। चाहे बउरहिया, तुम्हें विश्वास नाई बा कि हम तुम्हें पैसा दे दिया, वो क्रीम मंगाई दिए। अरे हम मंगाई दिए तो बाटी, तू चिंता ना करो। जाओ झिंगू, जाओ, जाओ लेके आओ भैया, जाओ पैसा ले लो, जाओ ये बक्सा में ले लो और हम खीर खाई दिए। ठीक बा अम्मा, जात बाटी हम, जात ही हम ले ले 500 रुपया का, 200 रुपया हम और ले लेब, 700 रुपया हम लेके जात बाटी। ठीक है, ठीक है, जाओ ले लो। ये लाली लिपस्टिक लगाई हैं, नचनिया इस तैयार हुई हैं। ठीक है, जात बाटी। ज्यादा गोर्राओ ना, बहुत बोलत बाटे टाइम टाइम। तोहार माई के खीर खवावत बाई पट्टी बनाए तब नहीं देखत बाटे। बड़ा एहसान करत है हमरे ऊपर, दिन भर काम करी थे तब नहीं। ये अम्मा, तू तो एक कटोरा खीर लेके बैठी बाटी, हमहू खीर खवाई लियो अपने में। हमहू खाब खीर, हमहू खाब, हमहू खीर दियो, हमहू खीर दियो। चलो भौजी, हमहू दियो खीर, हमहू दियो। नहीं अम्मा, का हम खाई लियो। नहीं, नहीं, सुनो, चलो तू हम देई थे, चलो खीर। तू रहे दो, अम्मा खाई दे का खीर। चलो हम तुम्हें देत बाटी। चलो, चलो, चलो तू किचन में, चलो हम देई थे खीर, चलो। चलो, अम्मा खीर खाई दो, अम्मा की खीर, अम्मा खाती खीर, अम्मा नीक लागत है, चलो। अरे खाई दे, ओकर मना कहत बा तो खाई लेवे दे थोड़ा को, फिर हम ले लेबो, ओमा कौन बात बा, खाई लेवे दे। नहीं अम्मा, ये तू खाओ, एने हम दूसर खीर दे दे, बाई खीर। अब का करी, गजब फंस गए दादा, अब हम का करी, कहाँ से आई गए? ये खिरिया खा तो भरे में देखो काव काव होई जाई दादा। अब ई जने हैं ननहु मंगिया कहिए देखे हैं न मग लगा खिरिया आई है, उन्हें तो कह दे बर आई है। अब ये खा काव कही, अरे बाप रे, चल कोनो बहाना बनाई थे। ढकेलू, एक बात बताई भैया, एक बात मानो हमार, खिरिया अब नाई बोहराई, जब ओतने रहा अम्मा के दे दिया ना। अब तू कहती बिहान फिर हम खीर बनाई दिए, और लेकिन अम्मा की बात ना बतायो। एक बात का भौजी, तू 10 बात बताओ, तोहार मानम, आज इतना प्रेम से बोलत हो, ये बतिया हमरे हजम कम होत बा। और काहे इतना थोर खीर बना रहे हो? जब खीर बनावत रहो तो थोड़ा ज्यादा तो बनावे के रहा, हमरो लोग का हिस्सा तो बनाई ले के रहा। अरे भैया, वो थोरे बनाए रहन, थोरे रहा दूधवा, रहा नहीं दूधवा, ये लिए आज मान जाओ बात हमार, बिहान हम तुम्हें करती खीर बनाई दे दियो। देखो तोरे भैया नहीं दिए ना, क्यों नहीं खाए बा खीर, खाली अम्मा खाती बैठी बस। भौजी, ऐसन कौन बात बा कि खाली अम्मा खीर दी हुआ, बाकी केहू करती खीरिये ना आई बा? कुछ मतलब बा भैया, जे ज्यादा बोलत है तेही खीर खाए सकत है। अब तू नाई समझबो। ऐसन कौन बात बा? तो हमहू तो ज्यादा बोली था, हमें काहे नहीं खवाई खीरिया? ठीक है, जाओ तू अपने भैया से, अइहैं तोहर भैया तो उनसे पैसा ले लिहो और जाओ अपना करती चॉकलेट खरीद लिहो, जाओ, जाओ खेलो तुम। हमार के बहुत खाए के मन कहत रहा। ठीक बा, अच्छा रहे दे, तब वो चॉकलेट हम खाई लियो। हे दुलहिन, कहाँ वहरियन मुँहा कइके खड़ी बाटी? का बा? ओका नाई दिउ खीरिया? कहत रहनी थोड़े खीरिया और डार देती हूँ, हम खाए ले तनिका, आधा खाएन, मना एकदम अस्थिर ना हुआ, आधा बचा बा, थोड़ा और खीरिया ही डार दे तो खाए ले ही लागे। अरे बाप रे, एतना खीर रहा कम बा? एक कटोरा भर के एतना कुल्ला खीर रहा, केतना खीर खाबू, केतना बड़ा तोहार पेट बा भला बूढ़ा, केतना खीर तू खाती बाटी? उनके लगा फोनवा कइ दी, हमार लिपस्टिक या लहिन कि नाई लिहिन, तब बूढ़ा से अच्छे से बनाई दी बूढ़ा का हम कि कौन खिरिया हो। अरे दुलहिन, तू लौती भला खिरिया हम्मे, काई का थोड़ा और लाई भाई, हम खाब खीर, हमरे बहुत तेज भूख लाग बा, हमें ज्यादा खीर चाही। और कहाँ फोने पे लपटी आई गयो तू? ली, ली, ली। ये तो दे तो फोन नहीं उठाई ना रे, इतना देर होइ गया है, तब लेके आओ लौटत होई, ई नाते फोन नहीं उठाई। भला अम्मा, तू कितना खीर खात हो? वो इतना खीर खा लो, उतनी खीर बा, और खीर नहीं बा। काहे तू और खीर नहीं हमें दे सकती हो? ये लगे ई में मेवा मिश्री ज्यादा बा, ई नाते हमका लाओ, ई में मिलाई ले। और काहे नहीं खीर दे दो, लाओ कि दे खीर हमें। हो देखा कस कहत बाटी और खीर नहीं बा। कौन खीर बनायो तू कितना कि हम खाई भरे के नहीं बा? ई बताई दी कौन खीर हुए? ये जौन सझवा का पितरन करती धरा रहा, वह खीरिया हुए, वो तो खवावत बाटी, खाओ तू खीरिया। और खीर उर नहीं बा, कहाँ खीर बनी रहे? दूध धरा बा ना, भैंस लागत बा जैसे चार ठो मुर्रा। वो देखा कस कहत बाटी, खीरिया, खीरिया। चुपचाप वो खाई लो और खा के ऐसे चली जाओ। अरे बाप रे, हम्मे उहे खीरिया खवाए दी, जौन पितरवन करती खीरिया हम धरे रहन। बताओ, हमारा मनई खीर खवावे के रहा, ओकर मरा करती खवाई जाता है, हम्मे जीते जी वो खीरिया खवाए दी। अरे बाप रे, हे भगवानवा, ई कवन मेर हमार पतोह बा दादा, हम्मे खीरिया खवाए दी, उहे खीरिया जौन पितरवन करती कलिया निकारी के बनाई के धरा रहा। अरे बाप रे, वो खीरिया अब हम पूजा पाठ कराई दादा, नाहीं तो हम मार, अरे अब हमार काव करे। गजब हमें खीर खवाए दी। जा ये तू, रुक जा तू, रुक जा तू, तबे तो हम सोची इतना नीक तू होइ गयो कहिया से। तहार हमार 36 का आंकड़ा चलत है, हरदम लड़ते झगड़ रहत ही, जौन धरे रहत ही चीजिया, वो लुकुआ लुकुआ हम करती धरत ही। हो देखा, आज इतनी मुहानी हम करती खीर बनाई। रुका तू, मंगाई थे तोहार हम मेकअप किट। रुक जाओ, रुक जाओ, तू लिपस्टिक, रुक जाओ, रुक जाओ, हम फोन करी थे झिंगुरवा के, रुको, रुको तू। अब तोरे फोन के का फायदा बा? अब तो ले लिहे होइहैं, अब का करबू हमार? हो देखा, खीर खइहैं, ना दूध बा ना कुछ बा, खीर खइहैं। अब तू कौनो कौआ से कम रही हो? गन कौआ करती लेके नहीं मिली ना, हम कहला तू ही कौन कौआ दिन भर काए काए तो करत हो बूढ़ा। अरे बाप रे, गजब किहिस ई तो दादा, हमें जीते जी मार दिहिस। हे भगवानवा, अब हम कैसे बचब भगवान, पता नहीं का होई दादा। अब कोनो पूजा पाठ करवाई भगवान, गजब हमें पतोह मिली बा दादा। इतना हमसे 36 के आंकड़ा, इतनी दुश्मनी राखत है, बताओ। पितरन के खीर के खवावत है दादा, जौन पितर खात हिन, कौआ खवाई जाता है, उहे खिरिया हमें खवाई दीस ई। गजब किहिस हमार पतोहिया। रुका, तुहे करती तोहार मेकअप किट अब हम मंगाई थे, रुका। रुका, तोहार लाली लिपस्टिक सब सिंगार हम पूर करी थे, रुका तू। रुको तू, तबे तो तहार अक्को सुनत नाई, उ ठीक करत है। अरे बाप रे, गजब किहिस दादा, या पूजा पाठ कुछ न कुछ कराई नाई तो हम तो पता नहीं कितना दिन अब जियब दादा, हम ऊपर चली जाब ददई। अरे बाप रे, अब का करी हम? अरे अब तो हमार क्रीमिया आवत होई, अब तो हमार लिपस्टिकिया सब कुछ आवत होई। ए बूढ़ा, अब का करबू? हेलो, हाँ भैया, झिंगुर कहाँ पहुँचो? अरे दुल्हन के लिपस्टिकिया और कजरा कुल ले ली हो, मेकअप किटा? नहीं, का है? अभी नहीं ले पायो? नाही अम्मा, अबहीं कहाँ लिहन, अबहीं देखत हियो, वहीं मिल गइन हमें, जौन बाटी में बुझारत काका, बुझारत काका मिल गइन, बतुआए लागिन। अब जात बाटी अम्मा, लई लियत बाटी, औरो कुछ लेव को तो बताई दियो। तो ठीक बा भैया, पतोहिया के नाई चाही, ना चाही लिपस्टिक और ना चाही ओका काजर, कुछ नाई चाही। मेकअप किटो के नाई जरूरत बा, तू चला आओ, तू जहाँ हो वहीं से सीधा लौटी आओ, कुछ लावे के जरूरत नाई बा ए भैया। ओका नाई पसंद बा, बिल्कुल नाई लाई, उ नाई लगाई, कहत रही, उ कहिस। ठीक बा अम्मा, तब तो बहुत बढ़िया बा, पैसा बची के। हम तो चाहत रहन ना लिए। ठीक बा, हम आवत बाटी अम्मा। अरे बाप रे, हमार फोनवा के नाई उठाइन और गजब अपने माई क फोनवा उठाए लइन। आवे उन्हों खवाई थे हम खीर, अब खीर सब जने का खवाई थे सबका। अब तू लगाओ लिपस्टिक, लगइबू काजर, लगइबू लिपस्टिक, लगइबू हो। हमें खीर खवावत रही, खवाई के हमसे पैसा लेबे रही। लिपस्टिक चाहिए न मेकअप किट चाहिए। ओ हो, अपने नैहर फोन करके मंगा लियो। चलो बाय बाय, चलो। खीर खवाई है हमें। ओ, अब तू देखियो तोहार काव करब हम। हमें कौआ बनाई हो तू।